बड़की जिज्जी, कहित बा खाई वाई कि ऐसे बैठी हयू दादा? खाएन ललका, का कही, ये साइत कुछ नीके उके नाई लागत बा, कान का जरे जाए मुँह मा भय बा ललका, भुखिए उखिए नाई लागत बा। सुबेर मा चाह रोटी खाए हन, चाह बनाए रहन और रोटी बनाए रहन, तो चार ठो रोटी और चाह पिए हन बहिनी। अबहिन खाना वाना नाई खाए हन, नाश्ता वास्ता किहे हन जान लियो। अरे बड़की जिज्जी, ये साइत जान लियो चैतहरा चलत बा, केहू भूख पियास नाई लागत बा। आ हमरे तो चाह रोटी कौनो खाबे नाई करते। आ का बोलत है, सुबेरवा निमोना भात रोटी बनाए रहन बड़की जिज्जी, सब खाइन पीन, त बैठी रहन, त हमरे एक जने कहत रहे पिंकी के पापा कि चलो कहूँ तुहें घुमाए टहराए लाई, त वैसे वही हाथे गोड़े चली आइन तोहरे लगे। अरे ललका, निमोना भात बनाए रही, तू तो हमरे मन के बनाए रही बहिनी। तनी एक कटोरा निमोना हमरे घरा पठाई दिहो। आज 5-6 रोज से हमरे झिनकुआ के बप्पा गुदरी उदरी लइबे नाई किहे कि तनी निमोना उमोना बनाई। त हे बहिनी, तनी लाए हमहू दई दिहो त खाई लेबे, हमार बड़ा दिन से मन करत रहा निमोनवा खाए का। अच्छा बड़की जिज्जी, ले आइब। हे बड़की जिज्जी, कहत रहन हमरे ई पिंकी के पापा कहूँ कहत हैं घूमे टहरे जाए का, तो चलो तुहू चले को, तो चलो तुहू हमरे सबके संगरिया टहर घूमी आओ। हमरे ई पिंकी के पापा से कहबे तो मना नाई करिहैं, अगर चले वाले को तो बताओ, चलो कहूँ घूम टहरी आवा जाए, जहाँ कहो तहाँ। हमरे तो कुछ समझी में नाई आवत कि कहाँ कहीं जाए का। अरे हमार बहिनी, हमरे नसीब में कहाँ लिखा बाय घूमे टहरे का, ई जीव का जंजाल जौन बाटे। यतना दिन से ई मन करत बाय बनारस जाए के नहाए धोए आई, तनी भर दान पुण्य के आई, लेकिन एक जने हमार बहिनी कहूँ घर छोड़ के घुसके के नाव नाई लियत है, का करी? अच्छा तो हमार मना कहत बाई, देखो पिंकी पापा ई बनारस चले तो कह दे चला जाए, लेकिन ओकरे पहिले हमें ई अपने झिनकुआ बप्पा के मनावे के परी, फुसलावे के परी, तब चाहे घर वर छोड़ के घुसके। तब देखो पहिले तोहरे तैयार होई जाए, तब हमहू कही अटकी जीव के। हाँ बड़की जिज्जी, बनारस के बड़ा नाव सुने हयन, कहत अब की गंगा जी एकदम साफ सुथरा होई गई। आ जौन मंदिरिया बाटे, मोदी जी वका मार सोनवे से मिढ़ाई दिहे हइन। काशी विश्वनाथ मंदिरिया देखे लायक तो उहे जगही बाय बड़की जिज्जी। तू तो हमरे मना के बतिया छीन लिहु। अच्छा तो हम जाइत बाय ना, अपने पिंकी पापा से कहित बाय, तू यार बड़े जने का फुसलाओ, देखो काव कहत हैं। हाँ बहिनी हाँ, हमहू देखन है, हमरे ई झिनकुआ मोबाइल में देखावत रहा कि अम्मा रे बनारस चली जा टहरी आओ, और कहत रहा का बोलत है, हम दई देबी 1-2 हजार रुपया। तो अच्छा ठीक बा, हम देखी अपने एक जन के सपराई, जब वह सपरी जाए तब तो जानो कि हमरे ओर से हाँ बाटे। ठीक बाय बड़की जिज्जी, का बाय मनई जिंदगी में, टहर घूम लियो, खाई लियो, पहिर लियो, हैं? अरे फिर मनई जिंदगी मिली तब दान पुण्य टहरे घूमे का मिली। और जहाँ तक कोशिश किहु हमारे जिज्जी, बड़े जने का सपराई लिहो, हाँ? और का बोलत हई, पूजा पाठ कइके तब टहरा जाई रात मा बनारस। आ सुनित बा बनारसी पान बहुत बढ़िया खाए का मिलत है। आ हे बड़की जिज्जी, सबसे बढ़िया चीज वहाँ बनारसी साड़ी मिलत है, बहुत बढ़िया बढ़िया। अरे बनारस बनारसे रही जानियो। ठीक बा, त हम चलित बा हमारे जिज्जी। हाँ बहिनी, चलो चलो, हमहू चली देखी कहाँ है एक जने, तब उनहू का फुसलाई पड़े लाई। का जनी कहाँ धँसा रहत है, हरदम घर छोड़ के भागा रहत है। जब कौनो काम लागे तब एन्हे हियरो गोहरावो, फोन करो। आपो सबके भैया बाबू बहिनी लोग ऐसे करत हैं। झिनकुआ बप्पा, ए झिनकुआ बप्पा, कहाँ हयो? तनी हियाँ आउ त हमरे लगा। का हो, हरदम चिल्लावा करत हू? घरहिन तो लियटा रहन, तनी भर समाचार देखत रहन, तो झूठे कान का चिल्लावा करेलियो? अरे झिनकू बप्पा, हम नाय जानन घरहिन हयो, नाई तोहरहिन लगा चली आइत। अच्छा, आई गयो तो बैठा तनी भर। अब बैठा बैठा नाई, अब बताओ का काम बाटे? अच्छा, नाई बैठबो, त तो एक ठो हमार बात सुन लियो, माने के परी हमार बतिया तुहें। अरे माने लायक रही त मानब काहे नाई, बताओ तो, एक ठू नाई दुई चार ठू बताओ। नाही नाही झिनकू बप्पा, यक्कह बात बाटे। ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, चल के तू पनवा बगलिया खवाई दा, चल के तू पनवा बगलिया खवाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। अरे भइया बाबू, ई बुढ़िया हमार सठियाई गई का? बनारस जाई घूमे भइया बाबू लोग। ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, चल के तू बगली का पनवा खवाई दा, मानी हो जाओ हमार बतिया ओ रजऊ, ए राजा हमके बनारस घुमाई दा। अच्छा अच्छा ठीक बा दादा, चलो बनारस तुहें घुमाए दी, तुहूँ का याद करबू कि हाँ बनवारी कहूँ तुहें घुमाए रहे। ठीक बा, चलो। अरे हमार रजऊ, तू मानी गयो, हम नाई जानत रहन तू हमें इतना मोहात हो दादा। अच्छा तो रही जाए, जाई ललकी बताई आई, कह दी कि हाँ हमरे एक जने मान गए, चलो चला जाए। का ललकियो जाई? चलो अच्छा, कौनो बात नाई, ठीक बा, जाओ जनाई आओ, जाओ। अरे भइया बाबू लोग, का करी, घर में शांति बनावे के है तो मेहरारू के बात माने के परी, लइ जाए के बनारस घुमावे के परी। का करी भइया बाबू लोग। अच्छा तो हमार भइया बाबू लोग, वीडियो अच्छा लागे होई तो लाइक कइ दियो, चैनलवा सब्सक्राइब कइ दियो, ना तो रिश्तेदार में खूबे खूबे शेयर कइ दियो, ठीक बा? तो चलो फिर मिला जाई आप लोग के अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।